अरे मोरी माई हो, अरे भैया, जब से सारे पुलिसवइ मारे हैं, खटिया पर से उठि नाहीं पावत हई। देहिया वहिया एकदम सूज गए बा भाई। अब लागत बा भैया 2-3 महीना खटिए परा रहे के परे। हमें तो बस यही चिंता खाए जाती बा, हम खटिए परा रहब तो कमाए धमाए के, हमरे घरे खर्चा पानी कैसे चले भैया? अब कौनो न कौनो दिमाग यार लगावे के परे, ऐसे तो यार काम ना चले। कौन जुगाड़ लगाई कि कहूँ से कमाई हुए? काव करी, काव करी? जीजा, हमरे सब जात है ड्यूटी पे। आइगा भैया, आइडिया दिमाग में आइगा। दुई नंबर के कमाई करे का आइडिया आइगा भैया, बहुत तगड़ हमरे दिमाग में। अरे सुनत हा चुलबुआ का बप्पा, कहत है हमरे सब जात है ड्यूटी पे, आ तू यहीं घरे रहा, कुकुर बिलार देखे, घर रखाया। अरे आ चुलबुला का माई, ड्यूटी के मार गोली, तोहरे ड्यूटी करे पूर धरे वाला नाई ना। देख हमरे दिमाग में एक ठी बहुत बढ़िया आइडिया आए बा, बम्पर रुपया कमाई लिया जाए अपने सब एक दिन में। अरे कवन आइडिया I बा चुलबुला का बप्पा, हमरे सबका तो बतावा। हाँ जीजा बतावा, किस आइडिया सोचे हा तू? देख चुलबुला का माई, आज थाना में ड्यूटी व्यूटी करे के रहाई दे, आज मार दिया जा तीनों दिन छुट्टी। अब चला चली वही अपने चौराहा पे लगाए दिया जाए चेकिंग। चेकिंग लगाए के और खूब चालान काटा जाए, रुपया ऐंठा जाए। यहमा बहुत कमाई बा रे चुलबुला का माई। पूरा राम दे कहत हई, पुलिस वाले यही सब कई के अमीर बन गया है। अरे जीजा, फोन आए रहा थानवा से, हमरे सबके बुलावा बा। जा सढ़वाइन, तुहू थाना थानी चक्कर में पड़ी यहाँ। थाना थानी में ड्यूटी करबू तो कुछू न कमाए पाबू। यही पुलिस के नौकरी में जितने ऊपर के कमाई जे कैले जाना, वहे सक्सेस बा। हाँ, नहीं तो वैसे रगड़ा करा, ड्यूटी निभावा करा अपन, कुछू पाबू ना। यही के मारा हम कहत हई, आ दुइनो जनी के पास वर्दी हइये बा, आ वर्दी के पावर देखावा और कमाई करा ऊपर का। चला वहीं चेकिंग लगावा जाए और खड़े खड़े अब्बे रुपया देखा कितना कमाई लिया जाए। अरे चुलबुला के बप्पा, कितनी कमाई हुई जाए एक दिन में? अरे चुलबुला के माई, हमा कमाई के ना पूछ, जितनी तोर एक महीने के तनख्वाह होए उतना एक दिन में हमा कमाई सका थे। अरे तब तो ठीक बा, चला चुलबुला के बप्पा, चला चेकिंग लगावा जाए और फर्जी चालान काट काट खूब रुपया से कमावा जाए। हाँ, हाँ, चला जीजा, चला। हाँ, चला, चला जल्दी। आ, तेरी के का बताई, या घंटा हुए वाला बा, वहीं सार कौनो बोहनी बट्टा नाय बा। जीजा, तुम तो कहत रहे बहुत कमाई बा यहमा। देखत हा, एक्को घंटा में एक्को मुर्गा नाय आई। हाँ बहिनी, कब से खड़े खड़े हमार करिहा पिराए लागी, अबहीं एक्को बोहनी बट्टा नाय भा। अरे चिंता ना कर रे चुलबुला के माई, भगवान के घरे देर बा, अंधेर नाई ना। अब थोड़ी और इंतजार कर, इंतजार के फल मीठ होत है। अरे वाह, देख वाह, कौनो आइगा मुर्गा। हाँ, तो वाह, कौनो आवत बा दुई चक्का से, और हेलमेट नाई लगाए बा। अरे सढ़वाइन, अब तो बहनी होई जाए। आवे दे, आवे दे सारे का। दोनों जनी डेरायु ना, हड़कावत जाए तगड़े में। अरे, ई तो जैसे सुखवा आ। अरे, सुखवा हुए चाहे टुखवा हुए, केहू छोड़े के नाई ना। अरे दिल्ली जइबा कि पटना जइबा, ई जइबा नेतवारी में। अरे काहे जलेबी के तरसेले गोरिया, बड़ा मजा ससुरारी में, बड़ा मजा ससुरारी में, बड़ा मजा ससुरारी में। काहे जलेबी के तरसेले गोरिया, बड़ा मजा ससुरारी में। अरे मोरी भैया हो, ई तो पुलिस का चेकिंग लागी बा का? रोक साइकिल रोक। अरे इंस्पेक्टर, रोकत है, रोकत है, गोली न मारियो। बिना हेलमेट के गाड़ी चला रहा है और ऊपर से ओवरलोडिंग। कितनी सवारी भरा है? एक, दो, तीन, चार, पाँच। चालान निकाल, चालान। अरे कवन ओवरलोडिंग साहिब? अरे एन्हन तो हमार गेदहरा हुए, एन्हन का काहे गिनती हा? साले ज्यादा कानून बता रहा है मुझे। चल चालान निकाल 2000 रुपया। 2000 रुपया चालान? ई काहे का? एक तो हेलमेट नहीं लगाया, ऊपर से ओवरलोडिंग किया है। निकाल चालान 2000 रुपया, नहीं तो अभी गोली मार दूंगी। अरे गोली ना मारियो, गोली ना मारियो। अरे ससुरारी जात हई हम। अरे बनवारी भैया, अरे राजू, 2000 मांगत है तो सढ़वाइन। अरे कुछ कम करवा दिया। सारे सुखऊ, हम का कम करवा देई? अरे सरकार के नियम आई, सरकार के पास पैसा जाए का, हमरे घरे थोड़ो रहे। अब सारे हेलमेट ना लगउबा, ओवरलोडिंग सवारी लदबा, चालान तो कटबे करे। निकाल रहा है पैसा कि नहीं? मार दूं गोली अभी तुरंत। अरे दियत हई, दियत हई 2000, गोली ना मारियो। लिया मैडम लिया, हमरे सबका जाए दिया। हाँ, हाँ, लाओ, लाओ, और जाओ अब। जीजा, पानी तो आ ही गए अब। हाँ, सढ़वाइन, अब देखा, अब कमाई झोर के होए। अरे वाह देखा, वाह देखा, फिर कौनो आवत बा साइकिल पे। हाँ, तो कौनो बूढ़ा है, मरी जाना आवत बा साइकिल से। तैयार हो जा, जा। बूढ़ हुए चाहे जवान, केहू छोड़े के नाहीं ना। अरे मोरी माई, तो पुलिस वाले चेकिंग लगाए है का? ए, रुक रे बुढ़वा, साइकिल रोक। बुढ़ऊ, लाओ पहले चालान निकालो। चालान? कौन चालान? हम गाड़ी घोड़ा थोड़ो चलावत हई, हम तो साइकिल पे हई। चाहे साइकिल पे बैठे हो, चाहे घोड़ा पे, हेलमेट लगाना जरूरी है। हेलमेट नहीं पहने हो, उसका चालान दो। और ऊपर से बुढ़ऊ जौन दूसरे के मेहरारू बैठाया पीछे, वहू सारे चालान लागे। ए बनवारी, ई कौन जबरदस्ती हो? ई थोड़ो सरकार के नियम बा। साइकिले वाले कहाँ चालान कटत है? सारे बुढ़ऊ सीधे निकाल दिया 500 नोट, ना सारे अब्बे हमार सड़वाइन मार देही गोली। और निकाल ले बुढ़ऊ चालान, ला 500 रुपया दे। दे दिया बुढ़ऊ सीधे साधे 500 रुपया। तोहार उम्र देख के लिहाज करा जाता है, इस 500 लिया जाता है ना, 2000 से कम यहाँ चालान नहीं कटता है। निकाल रहा है बुढ़ऊ की मार दी गोली। अरे दियत हई, दियत हई, अच्छा 500 दियत हई, गोली न मारियो हमें। अरे अबहीं तो हमें बहुत जिए के बा। हाँ, तो निकाला खट से 500 नोट। लिया, लिया 500, हमें जाए दिया। हाँ, ये हुई ना बात। अरे एन्हन तो सारे लूटे लागे बनवरिया कुल घरे मिलके। ये बनवरिया सार मार खाइस पुलिस से, लगिन अबहीं तरहत नाय भवा। लागत है फिर से एका सारे कड़वावे के परे। एहिजा चलत हई बजारे, वैसे अब जाके थाना पर हम रिपोर्ट करवावत हई। और पता लाग बा कौनो नवा आवा बा थानेदार। इनका कचरबा करे पूरे घर वाले का। अब जा बुढ़ऊ का खड़ा है। हाँ, हाँ, जात हई बेटवा, जात हई। अरे चुलबुला के बप्पा, ई तो झकाझोर कमाई होत बा हम। अरे भाई, देखत दे चुलबुला कमाई, अब वही रुपया, रुपया अब छाप लिया जाए यहीं। अरे वाह, कई मनई आवत है पैदल रे। हाँ, हाँ, पैदल वाले इनके चालान काट दिया। रहा ना, अपने वर्दी रौब जमावा बस। अरे, पुलिस वाले हुए जीजा, पुलिस अब का हुए? अच्छा, तो तुम ही लोग हो जो फर्जी चालान काट रहे हो लोगों का? हाँ साहब, बहुत कंप्लेन आवत बा इन्हन के। पुलिस का नाम बदनाम कर रही हो तुम लोग। रुक जाओ, बताता हूँ तुम्हें। लेडीज पुलिस कहाँ गई अपनी? हाँ साहब, पिछवा है, आवत ही है। हाँ सर, बताइए। ये बताना क्या है, गिरा गिरा के मारो, गोड़ हाथ तोड़ डालो इन लोग का। और फर्जी चालान काट काट के पुलिस को बदनाम किया है इन लोग ने। अरे कैसे सपरी हो राम, कैसे सपरी, इनका मैया के जिंदगी कैसे सपरी, कैसे सपरी हो राम, कैसे सपरी, बिन कमाई के जिंदगी कैसे सपरी। अरे मारी मोरी के सारे पुलिसवई कइ दीहिन अपंग, अउ दुई नंबर के सगरव धंधा होइगा भइया बंद। कामे आई ना नेताई, कैसे सपरी, कैसे सपरी हो राम, कैसे सपरी, बिन कमाई के जिंदगी कैसे सपरी। यही के मारे कहत रहन जीजा कि हमरे सबसे दुई नंबर वाला काम ना करवावा, लेकिन तू माने ना, हमरे सबका लगिया तुरवाई दिया। पुलिस वाले मरबो किहिन, हाथे गोड़ तोरिन, और ऊपर से नौकरियो गए हाथे से। अरे चुलबुला के माई, हम थोड़ो जानत रहन कि ई कुल होइ जाए। हम तो इहे दिमाग लगाए रहन कि जब तक हमार कमाई बंद बा, तब तक तोहरन सब दुई नंबर के काम करा, इस तरह कमाई होइ जाए। लेकिन ई नाय सोचे रहन कि सारी यहूँ पनौती लागी जाए। लागत है ऐसा है हमरे कुंडली में दोष बा। अबे ई खटिया बैठा सब घरे, करा दुई नंबर के कमाई। यह नौकरी के सहारा रहा, यह चली गई। अरे चिंता ना कर रे चुलबुला के माई, अबहीं हम जिंदा हई। अरे तो भाग लिया छोड़ा के उन्हीं खान, तब जिंदा है, नहीं तो अब तोहर राम नाम सत्य है। अरे वो पुलिस वाले सारे हमें पहचानी ना रे हमें जान। अरे जीजा, वो नवा डीएसपी साहब आए हैं। जा सड़वाइन, ई सब पहिले काहे नहीं बतायो? अबे तो कहीं पुरनके पुलिसवे सारे देखात है ना है को। पुरनके वाले पुलिसवन का 6 महीने घूस एडवांस में दे है। ई सब नवा डीएसपी आएगा का जानी कहाँ से। चल कौनो बात ना रे चुलबुला के माई, तनहन का वर्दी चली गई, कौनो बात ही ना। अबहीं हमार नेताई जिंदा बा, अबहीं 5 साल हमार कुर्सी बा। बस थोड़ी ठिका जाए, ओकरे बाद आपन नेताई फिर से चालू करब। फिर देखाइत अपने कुर्सी के पावर। यक्के नौके दरोगा के एस जगह ही ट्रांसफर करवा देब सार, पानी पिए के तरसे। अबहीं बनवारी पांड़े ठीक से जाने ना आए हैं। ऐसे बहुत ना है कतरा बहुत, तो पुलिस वाले आ रहे छपावा डारे। कहत रहे हमार बहुत ऊंचे तक पहुंच बा, ये कर दूंगा, वो कर दूंगा। का करे, कुछ नहीं कर पाया। ले गए जेल में, कूटिन को तू है। अरे वह बाहरी पुलिस रहे रे, हियाँ का अपने हियाँ के ना रहे पुलिस वाले, बाहर से आ रहे क्राइम ब्रांच से। हियाँ वाले होते तो हम देख ले। बहुत देख लेते, तो देखती नहीं कैसे देखता है। अरे दीदी, झगड़ा ना करती, वैसे हालत डाउन होई के बा हमार। इतना मारे है, रात में कब। अरे बहिनी का हमें कब मार अरे का भवा हो बनवारी बेटवा? अरे ई का हो? ई तोहरे कुल घरे क हथवा गोड़वा में प्लास्टर केस बंधा बा? यहाँ आइगा सार बुढ़वा मजा लिए। अरे का भवा हो बनवारी बेटवा, का भवा? संझवा तक तो राजू सही रहा हथवा गोड़वा तोहार। ई का होइगा हो इतना जल्दी? कहत हई बुढ़ऊ सारे चले जा हियाँ से, ज्यादा इंक्वायरी ना करा हियाँ। अरे काहे गुस्सात हा बेटवा, कुछ बतउबा का भा? ट्रक वरक कौनो दबाए दिहिस का? हाँ सारे बुढ़ऊ, ट्रक दबाए होत तो बचित हम? अरे हाँ, ट्रक से दबान होते तो पूरा खानदानवा साफ होइ जाते। लेकिन ई सब भवा कैसे हो? अरे छेदी काका पूछा ना हो, हमार मेहररुआ और सढ़वाइन लगाए रहिन चेकिंग, अंते यहाँ तोहरो चलनवा काटे रहिन। हाँ हाँ, तब का भा बेटवा, अगवा का भा? अरे तब का छेदी काका। अरे चुलबुला के बप्पा, पगलाइ गा है का? कहत हई कुछ बताए ना अब। अरे काहे दुल्हन, बतावे दे बनवारी का। हाँ बताओ बेटा, फिर अगवा का भा हो? कहत हई अब आगे कुछ बोले ना। नहीं जौन एक ठी अपना गोड़ा बचा बा, हम तूर डराउब। अरे चुलबुला के माई, हम कुछ ना बताउब, कुछ ना बताउब। अच्छा छेदी काका, तू अपने घरे जा, अपन काम धाम देखा। हाँ, जा भागा बुढ़ऊ, अपने घरे जा। अरे दुल्हन काहे गुस्सात अहा? जात हई, हम जात हई। पता नहीं कहाँ से बुढ़वा टुढ़वा आई जात है। अब बताई देते तो जो गाँव भर में फैलाई दियत। जवन कुछ इज्जत पानी बची बा, वहाँ चली जाती। अरे बतावा चाहे ना बतावा, कहब एक चीजा। बुरे काम कई बुरा नतीजा, क्या हो चाचा, क्या हो भतीजा। अरे जात अहा बुढ़ऊ की नाई, कि तोहक प्लास्टर बंधवावे के बा? अरे जात हई भैया, जात हई। कैसे सपरी हो राम, कैसे सपरी, बिन कमाई के जिंदगी कैसे सपरी, कैसे सपरी हो राम, कैसे सपरी, बिन कमाई के जिंदगी कैसे सपरी।